गया बाटे, अब देर ना करा, चला। हाँ जीजी, चला जल्दी। हाँ, हाँ, चल ललकी दखिनैया, चल। आ कहाँ लोला के नानी लोग तीनों जनी कहाँ जाते हऊ? बूढ़ा पीछे मुझे ना दबा दिया बा। ये लोला के नानी लोग कहाँ जाते हो? बताइ दे सीधा साधा। ओ बूढ़ा ना जाती अपने भैया का रक्षाबंधन माने हमरे तीनों जनी। अरे माई लोग, एक्के स्कूटिया ना जाए पावत रहू, कौनो जरूरत तीनों ले जावे का? तो तीनों मिला आए जाते एक्के स्कूटिया में, तो कौन जरूरत तीन तीन स्कूटी ले जाए के रे, हाँ? कहा थे बूढ़ा हमन का ले जाए दे स्कूटिया, ठीक बाटे? हाँ, आ चलाए ना स्कूटिया तो कैसे एकर इंजन उंजन हिली, हाँ, नहीं तो खराब हो जाए रखा रखा। वैसे भी कहाँ के चलावत है स्कूटिया रोज, एक आधे दिन तो इस्तेमाल करा थे नहीं करा। आ जाए दियो, हटा रहा है वैसा तू बीच में खड़ी हो। आहा बूढ़ा, हटा रहा है वैसा, जाए दे हमरे लोग का। वैसा देर होत बाटे, तू और खड़ी होके बकवास करत हो और देर होत बाटे। हाँ? चला बड़के जीजी। हो देखा माई लोगन के देखा, लोला लाल के नानी लोगन के देखा, बिना पूछे पछोड़े बस स्कूटी लेके चल दी तान के, हाँ, झोरा। आवे ते भतार काटे लोगन के तब बताई थे हम, हाँ। जाके बांध ले अपने भाईन के राखी, देखी का पावत है भतरा काटे लोगन, हाँ, देखी। हमसे का लेन देन बाटे, जाए चाहे जाए, जाए है ना, जहन्नुम में जाए, हमसे ना मतलब बाटे है हमसे। खाना तो बनाई है इन्हन, जाई काढ़ के अपनो खाए ली और बुढ़ऊ खिलाई दी, हाँ। इन्हन चाहे जौन करे, हमसे ना मतलब बाटे, हाँ। जो अपने मन का करत हन तो हम का बोलिए इन्हन के। बुढ़ऊ, खनवा लावत है, हथवा धो लिया। भैया, दीदी लोग नहीं है का? नहीं, नहीं गोलुआ, दीदी से बात करे रहिन, अइहाँ है। अच्छा, अच्छा भैया, ठीक बाटे, जल्दी आवे दीदी, अबे हमरे लोग के तो बहुते काम बाटे। चिंता ना करे भैया लोग, बस दीदी हमरे लोग के कलाई सुनी थोड़ी ना करिहे, बस अउते होइहे तीनों मिली। कितना देर तक इंतजार करइबू दीदी आपन? हाँ। इंतजार की घड़ी खत्म। हम आ गए भैया। आई गो बहिनी लोग, आओ, आओ, जल्दी बांधा रखिया, तोहरे इंतजार करत रहे न। अब भैया, अम्मा कहाँ गए? अब भौजी ना दिखाई दियत हईन। अ दीदी, अम्मा ना गए हैं ना रक्षाबंधन बाने अपने भैया लोग के, मामा के, हाँ, और अरे भौजी लोग भी गए हैं ना। अच्छा, अच्छा भैया, ला हमरो लोग बांध दी तोहरे लोग के। हाँ, हाँ, काहे ना, यहाँ ले आओ। अहे बड़की दीदी, चला गाओ गाना वाना, मने अपने भैया लोग के रक्षाबंधन बन जात बाटे तो सुच्छे थोड़ी ना बान्हे जाई। हाँ बड़की दीदी, चला गाओ गाना वाना। अरे काहे नहीं दादा, काहे नहीं गाइब, हम तो गाइब, अपने भैया के रक्षाबंधन बानत ही, मने गाने में ना गाइब। ऐसा हो ना सकत कि हम ना गाना गाई। हाँ जीजी, बहुत अच्छा जीजी। इसे समझो ना है, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। है बान्हतानी राखी तोहरे कलैया, टूटे नाही कबो सनैया हो भैया। बान्हतानी राखी तोहरे कलैया, टूटे नाही कबो तोहरे सनैया हो भैया। कि जब तक जियब तब तक माथे तिलक लगाइबे भैया, कि रेशम के तार से राखी बान्हबे भैया। कि जब तक जियब तब तक माथे तिलक लगाइबे भैया, रेशम के तार से राखी बान्हबे भैया। बहिनी तोहर के कबहू न भुलाइब हो। जब ले जियब तब ले तोहरे पे जनवा लुटाइब हो। बहिनी तोहर के कबहू न भुलाइब हो। जब ले जियब तब ले तोहरे पे जनवा लुटाइब हो। चला, चला, होइ गया राखी के त्योहार, बांध दीन भैया लोग का राखी। हाँ जीजी, बड़ा मस्त गाना गाए है, रोना आइगे जीजी। जीजी ऐसे इमोशनल गाना गाए रही कि सही में रोना आइगे दादा। बस ऐसा खुशी खुशी रखे रहे हमरे बहिनी के भगवान, हमेशा खुशी खुशी रहे। हाँ। लाओ, लाओ भैया, हमरे लोग का गिफ्ट लाओ। हाँ भैया, हमरे लोग के राखी बनवाई गिफ्ट लाओ। ला बहिनी लोग, आपन आपन गिफ्ट लाई ला सब जनी। सही बाटे बहिनी, गिफ्टिया सबके? हाँ, हाँ भैया, सबका गिफ्टिया नीक बाटे। अब बहिनी मोटका के सोने खा दिया ई नाते, ये बड़ी बड़कवा है, फिर जब भी रक्षाबंधन आई त तारे लोग के भी दई दियब, हाँ? हाँ बहिनी लोग, दई दियब तोहरे लोग के, झगड़ा लड़ाई ना करू। अब भैया, कौनो रक्षाबंधन हमरे लोग इतना प्यार से बांधत है, तो गिफ्ट मांगे खातिर बानी, तो तोहर मर्जी होत है, दे दिया थे गिफ्ट। हाँ भैया, ई बात पे हमरे लोग कौन जरूरी बा झगड़ा लड़ाई करे के। अब भैया चलत है हमरे लोग अब, हाँ। अरे कहाँ बहिनी, अबे नाई कहूँ जाए के बाटे, अब बिहाने भर जाओ कहूँ, आज यहीं रुके के बाटे। आ चला खाना ना खाए ला, घर में बना बाटे। हाँ बहिनी, अपने भाई लोग के एक दिन तो रहा करा घर रक्षाबंधन बांध के, वैसे तोहे लोग चली जाती हो हमेशा। अब की बार रुक जा बहिनी लोग। ठीक बाटे भैया, इतना कहा थे तो रुक जात हई। चला बहिनी लोग, घर चला, तोहरे लोग के मनपसंद खाना बनवाए है भौजी से कह के, चला चला खाई लियो। हाँ चला भैया।